केकर फोन आइयो? ई कस्टमर केयरो बाबा किस परेशान करता है, लागत बा हमसे पटवइया बा का? हेलो। हेलो सर, मैं वोडाफोन केयर से बात कर रही हूँ, मेरा नाम बबली है। का करी बबली बोलता हूँ? सर, आज आपका प्लान खत्म हो चुका है। हमार माल खतम होइ गया? अबे हमार माल खेतवा में कौन गोड़त है, बस देखे है, झूठ बोलता हूँ का? सर, लगता है आपको कम सुनाई देता है। कम ना है, हमका भले उस कम सुनाई देत, तोरे बहुत तेज सुनित हम। मेरा मतलब है आपका डाटा खत्म हो चुका है। हमार दादा खतम होइ गए। अबे हमार दादा सबेरवा रहेन, दतुन कुल्ला कई के, अबे नहाए खाए गएन, बजारे गए बाटेन। सर, आप समझ नहीं पा रहे हैं। आप समझाई न पावत हईन हमका। आपका जो मोबाइल है, उसमें पैसा डाला जाता है, तब बात होती है, पैसा खत्म हो चुका है। अच्छा, मतलब जोन हम बतलाए तो हमें पैसा डाला जात है? हाँ, हाँ। अच्छा, तो आज मैडम जी तू ही डाल दे तूने। नहीं सर, मैं नहीं डाल सकती। क्यों मैडम? आप बात करते हैं तो आपको ही डालना पड़ेगा पैसा। अरे मैडम जी, मान ले आप ही डाल देवा करे, मान ला हम सब गरीब आदमी, पढ़त लिखत बाटी, जनता यहू कैसे कहाँ पैसा पाए, दो चार पैसा कैसे कोई खर्चा चलावत है, आप ही डाल देते हैं। तो सर, आप बात नहीं कर पाएंगे। अच्छा, तो मतलब पैसो मैं डाल परे? हाँ, हाँ, आपको ही डालना पड़ेगा। जब हमार मन कहे तब डाउब, तोरे कहे से डाउब? नहीं सर। और अच्छा, ये बताइए, और मैं आपकी क्या सेवा कर सकती हूँ? अच्छा, सेवा हमार करे चाहत है? तो मैडम जी, ऐसा नाई ने, अबे हमार बियाह भवा नाई ने, हम बहुत जड़ाए थे रतिये के, ते रजाई भेजवाई देती ने। आपकी बात सही नहीं है। नहीं मैडम, अबे हमार बियाह नाई भवा बाटे, बियाह बहुत रजाई गद्दा पाए हो तो ठंडी में चमार सोए, बहुत ठंडी लागत रहती, मैं रजाई भेजवाई देती ने, इतना कष्ट करती ने। ये सब बातें नहीं होती है, कॉल जो है रिकॉर्डिंग की जा रही है। कॉल रिकॉर्ड होता है मैडम? अरे, ये सब कंपनी से रिकॉर्ड होता है। अच्छा, अच्छा, अपन पर्सनल नंबर दे देती तो। हेलो, हाँ मैडम, हेलो। बोलिए। तो मैडम, आपका पर्सनल नंबर हमको बता दीजिए। अच्छा, ये बताइए, आपकी शादी हो गई मैडम? आपको मेरी शादी से क्या मतलब है? अरे मैडम जी, वैसे आपकी आवाज़ बहुत अच्छी लग रही है। अगर आप शादी अगर नहीं हुई हो तो बताइए, मैं आपके लिए लड़का ढूंढ दूं, एक ठे हमारे बगल में है, वो भी कॉल देखिए दादा, हम आपको नंबर नहीं दे सकते। अरे, वो भी कॉल सेंटर में काम करता है, आपसे बहुत बहुत अच्छा, बहुत सुंदर, खूबसूरत लड़का है बहुत। अच्छा, ये बताइए, शादी हुई कि नहीं आपकी, पहले ये बताइए। नहीं, नहीं, मेरी शादी नहीं हुई है। तो बहुत बढ़िया है मैडम, आप पर्सनल नंबर दे दे, फिर ओकर बाद बात करी जाए। तो कॉल सेंटर है, रिकॉर्डिंग तो हम बहुत जानते हैं मैडम जी। चलिए, कोई बात नहीं, आप समझ नहीं पा रहे हैं, फिर से मैं आपको कॉल करूंगी। नमस्कार। लागत बा मलवा, अब लागत बा ई पट गया है फोन, लागत बा, हमें लागत पक्का है ई पटे, कहत बा फोन करी देखा, अब देर बाद फोन लगाए देखा तब बताई थे। फंस जात, मजा आ जात, कम कम बात करे के देखा। अब इंतजार करी बैठ के, अब पता नहीं कब करे, कब करे, पता ना कौन ना टाइम बताए ना कुछ, अब बैठ के का इंतजार करे पड़े, नहीं चक्कर में अब लात कामो ना होए। देखा दादी तो मार कोला रही, अब देखा कब फोन करत है। अगर हम फंसवाइया होई फोन करबे करी, ना फंसवाई होई क्यों नहीं जाती है। का हमरे एक ही बाटे, हमरे दो तीन खुदे ही है। का नहीं थोड़े हुए हैं। लागत बा फोनवा कह दिस का बबली है। अरे वही तो है कस्टमर केयर, लागत बा फंसे के मन बा, एक तभी फोन लगाएगा। हेलो, हेलो। हेलो। हाँ बबली जी, बोलिए। हाँ, तो बताइए, मैं आपकी क्या सेवा कर सकती हूँ? अरे सेवना बताए तो रहे, रजइया ना भेजवावे कह रहे, रजइया के भेजवाए कि ना, ऑर्डर कर देते नट्ठे। देखिए, आप बुजुर्ग हैं, इसलिए मैं आपकी इज्जत कर रही हूँ, लेकिन आप हद से ज्यादा ही बढ़ते जा रहे हैं। अरे मैडम, हमार बुजुर्ग का आप जानते ही यही ना, समझ ले मैडम जी, अब समस्या आप समझत ना यही का हमार। समझ रही हो तो बदतमीजी हो क्या आप? नाही मैडम जी, बदतमीज ना है, हम आप बदतमीज लागत ही। और क्या लग रहे हो? नहीं, अच्छा मैडम, एक चीज बताओ, बियाह भव नहीं बतावे? मैं बता रही ना, मेरी शादी नहीं हो चुकी, तो आप मेरे शादी के पीछे क्यों पड़े? मैडम जी, आपको वही बोली लागत, हमारे एक छोट लड़का है ना, वो बियाह करवाइए रहे, आप कर ही ना। हमका दहेज वहेज ना चाहे मैडम जी। मैडम जी, हमका दहेज ना चाहे, आप बतिया सुन ले 2 मिनट। मैडम जी। मैं ओरोमा केयर से बात कर रही हूँ। मैं आपके मोबाइल में जो डाटा खत्म होता है, इसके बारे में आप कोई भी चीज मुझसे पूछ सकते हैं, मैं आपको बताऊंगी। और फालतू मुझसे बातें मत कीजिए। अरे मैडम जी, फालतू बात है तो सही है, मान लें जौन आपके काम आए तो सही है, लेकिन फालतू बात ना मैडम जी, जानते हैं नहीं। हाँ। तो मैडम, हेलो, ये का हो, का है, हमका No, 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 no. जा, जा, हो, सुन, जाए, मेरे बाप और बात नहीं कर, जा। डरा नहीं नाचा छमा छम मैडम जी, प्रतापगढ़ के हम।